Hello, hello. हाँ, नमस्ते भौजी। खुश रहा हमार मोटका ननद रानी, दूध नहा पूत फलो, भगवान सदा सुहागन बनाए रहे तुहें। और बताओ बहिनी, सब ठीक है, लड़का बच्चा है? और नंदुआई कैसे हैं? या हमारे भौजी, सब बढ़िया बाटे। और जनती ना यार, तोहर नंदुआई ना आज आवत है गाँव, ठीक है, बम्बैया से। हाँ, आज बसंत पंचमी है, कुल पूजा पाठ चढ़ाए बहन भौजी, तू चढ़ाऊ कि नाई ये पूजवा पठवा? हाँ भौजी, अम्मा हमहू मिलके सास पतुआ चढ़ाए भैन दादा, इहे घमौनी करत है। और बताओ नंदुआई खुश राखत हन कि नाई आए? बताओ मोटका ननद। जा हमार भौजी, तू गजब का बाटू है, एक एक सवाल पूछलू, मने ये कौनो पूछे वाली बात है, हैं? राखत हिन तो ढंग के, लेकिन इहे एक हफ्ता से ज्यादा पता नहीं काइन का उनके माइंड में चलत है। हमसे ऐसे उखिए उखरहा उखरहा बोलत हिन, जाने भगवान। अब्बे हम फोनवा कइ देती तो जर के राख होई जा रहिन, कहलिन, "का बार बार फोन करेलू, का बार बार फोन करेलू, काम उम ना करे, छोड़ छाड़ के घरे चला आई।" हमार भौजी कहत हई, दिन भर में एक बार कहूँ संझक टाइम मिला त कॉल करे, कइ देते तो दुनिया के बखायरा करत हिन, जाने भगवान। हमका नाक लागे, हम करबे नहीं करबे, नहीं के। ए भौजी, कुल हमारे गदहरवा भतीजवा ठीक ठाक है न, गदहरनी है? हाँ ननद रानी, सब ठीक ठाक बाटे, लेकिन बड़ा अनवादी करत हिन, जाने भगवान। इहे जीव कहत है पटक दी, छितराए जा खपड़ैयन हन के। हाँ, ठंडी में स्वेटर उइटर पहनाए, कुल निकाल निकाल, हाँ, गदहरवा चल जइहें कुल लड़कन के साथ खेले। बड़ा या तका कौनो जुकाम, कौनो नेटा पोटा, राम जाने, जीव जरत है हमारे हन से। का करबू ये बहिनी, और लड़के बच्चे ऐसे हुआ करथिन, केतना ठंडी पड़त है, कपड़ा उपड़ा उतार के खेले के पाए जाए ना, तो वो है जातू उतारू एकदम। नंदुआई कहिया आवत हिन बहिनी? ये हमार भौजी आज आए वाला है न, स्टेशन पर उतर गए न, पहुँचे वाला है न घर। ए भौजी, फोनवा रखत है, कुल रोवत गावत है, जाए देखी का भय, कौनो मार पीट कइले हैं लागत है। ठीक है बहिनी, जा देखो दादा, लड़कन बड़कन का ठंडी में संभारू, नाई तो ठंडी रख ली ना तो बड़ा दिक्कत आ जाई, ठीक है? हाँ, बिस्तर उस्तर में लपेट लपेट के धई दे लड़कन बच्चन का। देखा तो भैया बाबू लोग, और ललकी देखनैया ना ऊपर आ परत हइन, लागत है पूजा पाठ चढ़ावत हइन का बहिन तक। गोड़ लागत है जीजी। खुश रहा हमार ललका ढकना बहिनी, खुश रहा। भगवान सदा सुहागन मांग कोख से भरा रहे। ये हमारे जीजी, का बात है दादा, आज बड़ी खुश लागत है हो। ये ललका ढकना है, जनती नाई तुमसे बताए रहन, तोहर बड़कनू आवत है ना आज, यही नाते खुश बाटी, ठीक है। अब ओनहु अइहैं, तब चला जाई बसंत पंचमी के मेला देखे, ठीक है, चारों जनी मिल के वहीं नैन मटक्का करा जाई, गोलगप्पा चाट चाउमीन खावा जाई, ठीक है, झलुआ उलुआ झूला जाई। ए हमारे जीजी, तब बनवारी भैया के आवे खुशी में का बनाए हमारे जीजी हो? ए हमार घुघटारो देवरान, जनतिउ ना आज बसंत पंचमी हो तो वह पूजा पाठ चढ़ाए है, और उन्हें खरते पूरी सब्जी हलवा उनके पसंदीदा बनाए है भोजन, ठीक है, और ते अपने बलमुआ के दिया खाए के, जाने भगवान। हाँ? हे मोरी मैया, ई करिया ललकी देख रही है, काहे मुँह बाय बाय बहरन ताकत है रे, का है जाए? हाँ, कौन आसमान से, कौन ऐसन चीज टपक उठा जौन तनन मुँह बाय दे है? अरे ये हमारे जीजी हो, हे मोरी मैयन हो, जवन चीज कभी जिंदगी में सोचा नाहीं रहन हमारे जीजी, उहै आज सामने आए खड़ा हो गई। ये मोर मैया, हमारे जीजी तू देखबू ना, तू हमारे जीजी बौराए जाबू बौराए। अरे ये मोरी मैयन, अरे जीजी तोहार जिंदगिया नाश होइ गई हो, बर्बाद हो गई हमारे जीजी। तू कहूँ के नाहीं रह गऊ, ना घाटे के ना घर के हमारे जीजी हो, तू नाश होइ गऊ नाश दादा। जितने मोहब्बत तू करत रहू ना, तोहरे मोहब्बत पे कलंक है ये कलंक। हे भतरा काटलुआ, काव कहत है ये, आय? काव कहत, हमरे समझ में नाहीं आवत है। हे हमारे जीजी, कहत लाज लागत है, शर्म लागत है, अपने अखिया देख ले हमारे जीजी मुड़ के एक बार। हाँ? अरे ये हमार मैयन हो, हमरे जिंदगी पूरा नरक कइ दीस, बनाए दीस रे बनवरिया दहिजरा क पुतवा। अरे दहिजरा क पुतवा, हमार जिंदगी काहे बर्बाद कइ देहे रे? अरे मोरी मैया, हम तो बर्बाद होइ गन, लूट हो गन। अरे ये हरजू काटू, हरजऊ धरे तू है, ये हमार नथुनिया सोनवा के का पहिनाए देहे, पियरकी के, नभी गड़िनिया करिया दहिजरा क पुतवा। तबे कही हमार नथुनिया मिलत नाहीं है, कवन चोरा लेके लगी रे चरकट्टावा जौन दहिजरा क पूत बा। एकर माई काइन का खाक पैदा करे, चुअर बेटवा, छिनार बेटवा। हाँ, हमार जिंदगी नाश कर दी, हमार धन हो गए, धर्म हो गे रे दादाई। करे बनवरिया, हे बनवरिया, ए बनवरिया निभिया काटा, बता, कवन सुख हमसे नाई पावत रहे दहिजरा पुतवा? रोज तोर संझा सुबेरे गोड़ दबाई, कपड़ा लत्ता पीछी, मेर मेर के तोरे पसंद का खाना बनाई। कवन कमी रहे दहिजरा पुतवा, जौन ई नथुनिया वाली के लाहे, पियरकी बरवा का, आ दलिदरिनिया का, आय? हे मोरी मइया हो, बसंत पंचमी के पूजा चढ़ाएन कि हमार मर्द हमरे अलावा केहू के ना हुए। हर सुख है, दुनू जनी सुख दुख में काम आई, लेकिन हम्मे पता हुआ त पहिले ई कांड के, ई करम के, ई घटिया पपिया वाला काम के ना। पूजा चढ़ावा समय मानती माने तो ही लागत उच्छिन होई के चला जाता बनवारी, उच्छिन होइ जाता, कौनो लड़की लायक नाई रहते बनवारी। हाँ, तोहार जवानी ढल जात, बहुत चर्बियाइ गया है तू, हाँ, बहुत जवानी तोहरे चढ़ गया बाटे। रह जा, रह जा, बस 100 नंबर पे फोन करत, दुनू जन के ना जवानी झरवाइ देब तो हमार असिल फलाने के बिटिया नाई, मोटका नाम नाई। ओ मोटी भैंस, मेरी सौतन बैल बुद्धि, तू मेरे को क्या बुलवाती है रे? आय, अपना जबान पर लगाम रख ले, ठीक है? मुझसे कायदे से बात कर ले। हे दोगली, ते कैसन बात करत है रे? हमार मर्द छीन के, हमार सुहाग छीन के ते बड़ी या है सतवंती बने रे, आय? आ भतार काटा, आ तोहर सातो जनम अन्हार हुए, तुहें जरता बीते भगवान पति के सुख कब्बो न दिए, हैं? पति उच्छिन होई के चला जाए तोहार। हे मोटका, हमरे मेहरारू कुछ कहू ना, बताए देत हई, हाँ। हे दहिजर का पूते उच्छिन काटे, तुहें भगवान भगवती माई लूट के हर नाथ के लइके चली जाए। हाँ, तुहूँ के उच्छिन करब, तोहरे जौन मेहरारुआ बा नथुनिया जौन हमार चोरा के पहिना है ना, वनहू के उच्छिन कइ देम। हाँ, दुनू जन के आज चिरारी धरब। ये ललकी देखनिया, लगा, लगा 100 नंबर फोन, दुनू मिलक हवा लाद के, हाँ, जब तक हवा नाई खइहे ना और पुट्ठा पे दू चार सोटा परी नाई ना, तब तक आशिकी दीवानगी ना झरी नाई, इन्हें के उतरी नाई।